ए बहिनी चंपवा, खाई ले अमवा, खाई ले। अरे माई, धई दे अमवा, खाए तो हई हमरे सब। केतना खाई ले, भिनौखे से खात हई। हाँ माई, धई दे, लइ जाए के घरा में। नाही बहिनी, घरा में ना धरबै, नाहीं तो कहूँ मोटकी वटकी देख लेइहैं ना, तो कुल गपत कई देइहैं। अब एक्कौ आँखी देख के ना पावत जाबू तोहरे सब। अरे तो का भा माई, ऐसाई तो पेड़वा में भदराने बा खूबे अमवा। देखत नाहीं रहे, कलिया जौन है भडर भडर गिरत रहा। गिरत है तो बहिनी भडर भडर, मुला एक्कौ आम हमका आँखी देखे के मिलत है ना बहिनी। जल्दी हम पेड़े ओड़े के नीचे जाई और न हमका एक्कौ आम मिले। तो कहियो बहिनी हटे बिचले मन कही तो चली गए न पेड़ के तरे, तो जान लो बहिनी एक आधा झोरा आम तो पाइन जाइत है। मुला बहिनी घर में लाए के धई देइत है, तो मोटकी ओटकी बहिनी कुल चंपत कई दिए थी। राम दे बहिनी, कहत हई जो हम ओका गाड़ के धई दियई, तब्बो पता ना कहाँ से हियरी लिए थी, ढूंढ लेती भतार काटिन। बतउबा करिहे बहिनी कोटि करम के है कि हमहिन खाएन है। अब बताई दिए बहिनी, तबो जान ला जियरा में तसल्ली होई जाए कि हाँ खाई लेत गई। ऊ कहे वह खाए होइहैं, ललकी कहे दखिनाही खाए होए, दखिनाही कहे बड़की जिज्जी खाए होए। अब बहिनी ऐसे तीनों मिला कौआ रो रो करे रहा थी। ला कौनो नाव न लेइहैं कि हमहिन खाएन है। राम दे बहिनी, कहत है एकदम मूड खराब कई दिए थी इन्होंने। खाई ले बहिनी, खाई ले। अरे मिठौआ अमवा हुए, मिठौआ। अरे सनुराहे मका हुए, सनुराहे। हाँ, जवन भिटवा पे पेड़वा बा अपने, वही मकई हुए। बहुत दल बा बहिनी, बहुत दल। आ जान ला कि बहुत दलगीर आम हुअत है, बहुत मालदार। खाई ले जा, अब की तो हरदइये से मीठ बा अमवा बहिनी, का जानी कैसे। अरे माई, जौन हुए अब की पनिया ओनिया नाय बरसत बा, वही से इतना मीठ बाय। हाँ रे बहिनी, फुरे कहे, ऐसा पनिया नाय बरसना, तब तो अमवा कुल मीठ है, यहाँ चीनी ऐसा। मुला एक बात है और बा बहिनी, जहाँ दयू बुनियान और पानी बरसा, तहाँ बहिनी दुइये चार दिन में सारा आम ओराई जाए। तब तो माई अपने बगिया के अमवा ओराई जाए। हाँ, तब का बहिनी, अपने बगिया में के अमवा वही के बहिनी भर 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 मारे आम गिरा रहत है। जान ला कि 8-10 दिन में बहिनी तो ओराई जाए। अरे अम्मा, तब तो लाओ फोनवा कई देई और गुठली उठली का बलाई लेई। अब दसा देखा जीजी, अपना तो आइन है दोनों बहिन और गुठलौ का बलावतिया है। हाँ रे दखिनाही, अब तो भई जात है। अरे जीजी, जहाँ आइ गई तीनों बहिन, जान ल जबले आम कुल ओराए न जाए तब तक हिलिहैं न यहाँ से। हाँ बड़की जीजी, घुसकिहैं न घर छोड़ के। ये भतार काटिन तो और आय आय फाटी परत ही आमे के सीजनी में है। हाँ हाँ बहिनी, फोनवा कई दा, बलाई ला गुठली का। हाँ, उहो बेचारी आए के खाए ले। अब बहिनी कह दू, ई सब गदहरनो का लेहे आए। अब बहिनी अपने जौन है गवहियो के लगे फोन कई दिया जा। हाँ, कुल गदहरे चला आवे लइके। आ गवहियो चला आवन हो खाए लिए आम आम। शायद तो बहिनी कुल स्कूल का छुट्टी भई हुए, हाँ, कुल गदहरे घरे होइहैं। बहिनी कह दा बटोर के लइके गवहियो चला आवे सबका। हाँ, हाँ, माई, छुट्टी तो भई न बा। अरे, गुठलिया के दिन फोन किया रही तो बतावत रही कि दीदी, स्कूल का छुट्टी होई बा गदहरन के। ए बहिनी, फोनवा कई के न हुए, बलाई लिया बहिन। हाँ, कह दे आज संझवा मल्ले आई जाए कुल मिला। आहि रे मोरी मैया, अपना तो अउती वही सब जनी, वही कुल गदहरनो का बगाड़ भे बटोर के लइके आवतिया हैं। जीजी, तब तो भय का चाहिन हमरे जीव का। संझा सुबेरे दुपहरे ले कचर धुम, ले कचर धुम। अब तो यही गर्मी में ऐसे चूल्हा उल्हा के निचकारे ना जाए के मन कहत। अब चला यही गर्मी में हंडा बटुला उल्टा। धाय धाय बर्तन माजा, धाय धाय परसा खवावा सबका। अरे जीजी, जात रहे नैहरवा चली गई होई, तब वही ताव मा। आओ कहत ही रे दखिनाही, नहा के लौटी आइन अपने सब। अब वही लागे चली गई होई तो फुर्सत मिल जाते जे झंझटे से। सोचे रहे ना कजनी आ हई, और जौन है केतना आम खाई लेइहैं, जौन बचा रहे हमरे सब खाई ले, गदहरा खाई लेइहैं हमरे सब के। अब एक जनी और आए के फाट पड़ी, अब तीसरकी जनी आवे के पलान बा। मुला जीजी, अब तो एक्कौ आम आँखी देखे के न मिले, ये जान ला। अरे बहिनी, पहिले नहीं सब जनी के आटी जाए, अपने सबके तो बतिये छोड़ के। ये चंपा बहिनी, अबहीं मोटकी ओटकी हई ना, और यही लागे फोनवा कई द्या। नाय वन्हन जान जइहैं तो बहुत घुरमुसइहैं। ये बुढ़ंचो, देहे रहा अकिल, बताए रहा अकिल बुटिया का खूब। आवे तो बुढ़ंचो आपन फौज, अब की हम केहू का न बनाउब खवाउब। हाँ, ओढ़ाई के ओलर जाबे, इन्हीं बुढ़ंचो बनइहैं खवइहैं, सबका सैतिहैं मजिहैं। कमना खइया भर गदहरा बलाई लिया थी हर सलिए। देख, हमारी फोनवा मिलावत है गुठली के लगा। हाँ बहिनी, कई दे फोनवा। अब बहिनी बलवाई ले कुल का। बलवावा बुढ़ंचो बलवावा। जात हई वही पेड़ के नीचे वाला ही जाबे। जेतना है आम गिरे कुल बीन बीन लुकवाई दियब। बड़की जीजी, हमहू चलत हई, हमहू न रहब घरे। अरे रहब तो पहुँचते सब जनी क अब्बे सेवा पाती करे के परे। एसे बढ़िया बा हमहू तोहरे साथे भाग चली पेड़ के तरे। बहिनी सब जनी भाग जाबू तो हमहिन हियाँ रहि के का करब? हमहू चलत हई खसक लेब वही बगिया में। लगाओ बहिनी, फोनवा लगाओ। हाँ, हेलो। हाँ, गुठला बहिनी, कैसन हाल चाल बा? ए, खुश रहा बहिनी, खुश रहा। और भले हऊ दीदी? हाँ बहिनी, हम तो भले नहीं, आपन बतावा, तोरे सब भले है? हाँ दीदी, हमरो सब भले है, ये गर्मी बहुत जोर से होती बा। हाँ बहिनी, गर्मिया तो होती न बा बहुत। अरे दीदी, जान ला कि मूड़ ओढ़े ओढ़े यही में हम एकदम पाक जात हई, और 24 घंटा सब घर में घुसुरा रही है। इतना गर्मी, इतना गर्मी कि जीजी का बताई, बर्दाश्त के बाहर बा। तोहरे सब तो जीजी पुरान चिरान होई गए हो। हाँ, मूड़ उड़ ओढ़े के झंझटे खत्म होई गए बा अब। हाँ बहिनी, नई नोसर हऊ तो तुमका तो टेंशन वही रहबे करे कुछ दिना तक। ए बहिनी, हमरे सब माई खिया आया है। हाँ, कहिया रे दीदी? अरे बहिनी, आजे आवत गए सुबहिया। देखा मुला माई अक्को आखिर फोन कइके बताइस ना आए हमका। अरे गुठली, माई तो कहिस कि फोनवा लगाई दे गुठला के लगा। हाँ, माई के कही तोहसे, आ मुला अपना ना अक्को आखिर फोन कइके बताई हमका। दीदी उदी आवती है। हे बहिनी, माई कहती बाटे कि कुल गेदहरन का लइके चली आवा। काहे रे दीदी, अमवा भदराई गवा? अरे हाँ रे बहिनी, एकदम बहुत जोर भदरान बा अमवा। अरे बहिनी, बगियो मा के कुल अमवा भदरान बा, और जान ले टिबुलियो पर के कुल अमवा भदराई गवा। राम दे गुठली, कहत हई सैती जौनी नो देखे आमे आम भइल बा कुल घरे मा। हाँ, और का भतार काटियो, कुल तोहरे सब जनी के ताई भदरान बा। हमें सबके गेदहरन के तो मुँह बान है, वह आम इमली खाई जानते ना। हर साल चली आई है सब जनी, बैठी रही है यहीं आई के। तो जीजी, यहीं डेरा जमाए रहा थी सारी गर्मी मा है। जवन खइहैं अपना खाबे करिहैं गेद गेदहरा सब जुट के, ओकरे बाद बोरिया भर भर ससुरे लइके जइहैं, उठ पठवइहैं। राम दे बड़की जीजी, एकदम अति कइ दिए हैं बूढ़ा। अरे जीजी, अब्बे अपने सबके नैहरे पहुँचवावे कहि दिए, तब बूढ़ा का आँख निकरि आवत है। हाँ रे दखिनाही, सही कहत है। नाय मजाल बा कि अक्को झोरा आम पहुँचवाई दे अपने सब नैहरे। सेवाय ओनही बिटियन किया, सेवाय ओनही बिटियन किया। बोरा बानी बानी, बोरा बानी बानी। अब और का ललकी दखिनाही, जैसे लागत अपने सबके कुछ हइये नाय नहीं है। इन्हीं सबके कुल हुए, ससुरे का खाए और नैहरे का खाए। अच्छा सुन बहिनी, अपनो तैयार होई जाए और जाओ कुल गेदहरा का हाली हाली तैयार कइ दे और जीजा से कहि दे कि लाए के पहुँचाई जाए सबका। हाँ दीदी, जब तोहरे सब आया हो तो हमहू आवत हई जीजी, अपना तैयार होइ जात है, गेदहरा उदहरा का का तैयार करे के बा। हाँ, लइके वैसे चली आवत है, वहीं आके नहवाई धोवाई दिया भाई आपन। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, जल्दी आओ। ले माई गुठली खिया कइ दिहन फोन, अबे गुठली आई जाए संझा मल्ली। आही रे मोरी मैया, आवत यहाँ आही बवंडर। हे बहिनी, अपने मौसी को लगा फोनवा कइ दे। हाँ, वो चली आवे अपन नाती पोता लइके। वहू गेदहरे बहिनी आम वाम खाए लिए। अच्छा ठीक बा माई, कइ दिए थे मौसी खिया। Hello, hello. हाँ चंपा बहिनी। हाँ मौसी, प्रणाम। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा। तहार बूढ़ा उढ़ा सब भले हैं? आए उखड़ पर है बूढ़ा भतार काटल। हम बूढ़ा खिया ना है रे मौसी। वो कहाँ है रे बहिनी? अरे मौसी, हम माई खिया आया है, आज भिनौखवा आएन है। अच्छा, तबै तो फोनवा करे हऊ। और बिट्टी भले हऊ? गेद गेदहरा सब ठीक ठाक हैं? हमार बहिनी ठीक है? हाँ हाँ मौसी, हमहू भले है और मायू हमार भले बा। और बहिनी, तहार भौजी ओजी सब भले हैं? हाँ, भले हैं वनहू सब जनी। घुसरी होइहैं अपनी अपनी कोठरी मा। जनती नहीं यहाँ मौसी वन के सब के सहूर। बिटिया बहिन के देखते वन के सबके पानी पड़ जात है। अरे बहिनी, जाए दवा सब जनी, आज का ना हुए बहिनी, सब दिने का हुए। अरे बहिनी, कहि दे, कहि दे, चली आवे वो गेदहरन का लइके। खावे आम वाम खाई ले बढ़िया तब जाए। हे मौसी, आम बहुत जोर भदरान बा, चली आवे गेदहरन का लइके, माई कहती बाय। पूरे रे बहिनी अमवा भदरान बा? हाँ मौसी, बहुत जोर भदरान बा। अब ये मौसी, आजे गुठली आवत बा अपने गेदहरन का लइके। अच्छा, अब बहिनी का जानी कै बजे गुठली निकरी अपने घरा से? का जानी मौसी, ये कतना है बताई। अच्छा ठीक बा, त फोन धर, अब हम फोन करत हई गुठली के, बहिनी पूछ लिया बा। तो नहीं गुठला बच्ची के सथवा बहिनी हमहू चली आऊ। ठीक बा मौसी, ठीक बा, धरत हई फोन। फिर आवा सब जनी आज। आही रे मोरी मैया, भई जहाँ मत रे दखिनाही। अरे जीजी निकल ला, निकल ला यहाँ से, कल्ले मा है बगिया मा का। हाँ जीजी निकल ला, निकल ला, अब हियाँ ठाड़ भए फायदा नहीं ना। ए चल चल कुल मिला, चल जल्दी से। हाँ जवन गिरा हुआ बीन बान के लुकवाई लीन जाए। आहि रे मोरी दैया, ई दहिजरा का पुतवा अमवा इकट्ठे भदराई गवा। हाँ जीजी, देखत ही ना हऊ, एका लगहिन कुल पाकि गवा। आ धीरे धीरे पाकत अपने सब थोरे थोर खाइत। मुला ई तो हइया काटा इकट्ठे कुल पाकि गवा। आ बहिनी मन के सब जनी ना अउती, तो अमावट अमावट कुल गाय गाय फैलाए दीन जात। जबले आमे का सीजन रही बहिनी, आम खूब खावा जात, और ओकरे बाद बहिनी अमावट काट काट अपन खावा जात। अरे जीजी, आवत यहाँ सब जनी सपारे बैठी रही हैं, का तू अमावट करबू? हे दखिनाही, जवन अमवा बीन बीन टोकरिया में धरे ओकर लुकवाई दे, कहूँ लुकवाई दे हाली सनी। हाँ, जवने आए तो देख ही ना पावे। हाँ जीजी, लुकवाई देइत है अब्बे। हाँ, अब्बे सब जनी आई है तो कहि देब अमवा नाई गिरा बा, का खाबू सब जनी। हाँ, हाँ, पूरा ऐसे कही। हे ललकी, कवन मेर लुकवाए है रे? ई तो देखात बा कुल अमवा। हाँ जीजी, पूरा कहती हूँ। एक काम कर दखिनाही, यही अपने पिछवा लावा पेड़वा के निचवा लुकवाई देई। हाँ, हियाँ ना देखी पइहें केउ जनी। हाँ जीजी, रही चला, ये लुकवावत है। हल्ला जीजी, लुकवाई देहन। अमवा महुआ कई झूमई दरिया हे जी, अमवा महुआ कई झूमई दरिया, अमवा महुआ कई झूमई दरिया हे जी, अमवा महुआ कई झूमई दरिया। तनी ताका हो बलमुआ हमारी ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमारी ओरिया। भौजी, धरे है अमवा, देखा आई गए हमरे सब खाए की ताई। अरे मोरी मैया हो, ई तो पूरी फौजिया आई गए। हे मामी, तोरे सब खूबे आम खात गऊ, अब लावा हमरे सब के पारी हुए, हमरे सब पक्का पक्का आम खाबे। हाँ मामी, हमरे सब का दया आम, हमरे सब खाया है। कहा भौजी, एक तो बार फोन वोन नाई कियो कि बहिनी हो आम पाकत बाटे, आइ के खाई पी ले जा। अरे जा हो बहिनी, के तोरे सबसे कही सकी आम पाकत बा? अबहीं आम ना पाकत बा बहिनी। हाँ दीदी, बिनोखा उहे एक आध तो सीटी उटी गिर जात है, उहे हुए बहिनी, और अबहीं बढ़िया से पाकत वाकत ना है ना जे चाही। आई भौजी, देखा कई पेड़वन पेड़वा पियर पियर पाक पाक एकदम लालरी भय बा, और तोरे सब कहत हऊ पाकत है नाई ना अबहीं। अरे बहिनी, इहे घमवा लाग लाग कुल पियर आई जात बा। बल्कि अबहीं एक्कौ आम नाय पाकत बा बहिनी, राम जाने कहत हई। अबहीं गिरबे नाय करत बहिनी नीक के। हाँ, हमरे सन एक आध दुई आम कहियो पाई गएन त पाई गएन। हाँ, त बहिनी का तोहरे सबका फोन कइके बलाए बहिनी। देखत त हई बहिनी, दुपहरिया से बैठी हई हमरे सब तीनों जनी यहीं। मुला जाओ कहा एक्कौ आम गिरा हुए। गिरा हुआ बहिनी त यहीं बटोर के धरे होई रहा अपन टोकरी ओकरी में भर के। देखबै करते सब जनी। हाँ बहिनी, एक्कौ आम नाय गिरा बा, नाय बटोर के हमरे सब धरे न हुए यहीं। हाँ, कल चली आओ तोहरे सब जनी दौरी। बताओ ले बहिनी, एक्कौ आम खाए ना पाबू, बताओ। ई का आवाज है मोटकी? टोकरिया में भर भर धरे है तो उन्होंने पीछवा। हाँ? अरे मोरी बहिनी, वही ऑपरेशन कराई से बुढ़िया, तब्बो एके नजरिया सबसे तेज बा। मोटकाऊ, बीन बीन टोकरी में आम रखे हो पिछवा लुकवाई के अपने। और कहती हो हमरे बिटियन का आम वही ना गिरत बा। ए के धरो, ये टोकरी में आम को भर भर धरा बा, आराम से सब खाई ले जा। चलो, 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 आम खाए।